कहा तो। चले थे। अब तनी देरी चला ही बतलाए लेवा जाए, जानत ह तो। अब कुदरानू बच गया तू। कहाँ कुदरान अही? तू तो कहानी कैसे मुड़ो पिराता का जीजा? नहीं, बहुत मजी आवत है, सही से मजाक ना करते ही। अच्छा। तोरे दीदी के जंगरे ना आने रच्चो का, आज नहीं कैसे हो जात। अरे दीदी का जांगर है, अब करत करत उनके जानता है, अब उमर ढलत गया तो उतना थोड़ी ना उनकर हाथ पैर चली। देखा चनौरी के प्रगत ये ऐसे आँखिए मुन मुन जात गया है हमारे। अरे सो जिन जाया जानता तो। अरे माई हो। जब से आई है, इतना जाने बहुत काम कर दिया। फिर आए लाग। कहा तही जौन आटे, का बहिनी दुअरवा उअरवा बहारे हो, तू रच के चली गए लकड़ी लावे उहाँ से पाही पुरवा से। दीदी इनके मूड़ पिरात रहा है, कहन रच के ठोक दो, उहे हम ठोके लागे, का करी? इनके मुड़वा ज्यादा जरूरी बाटे, दुआर मोहार गंधात बा, ओके ना जरूरी बा। अभी बरे ना बहारे, अब जान दिया तोहार जगहिया में कर ले के है ना, करे के पड़बे करे। हमार जगहिया लेके है? अरे मतलब ओस ना, मूड़ उड़ पिरात है, तब जान है सड़ुआइन है, तब कहन त मीजब ना, बतावा। अच्छा मीन द्या, अब बतावा लकड़ी लेके आए, बहारे बटोरे का पूरा गंधात है, संझा होई गया, चूल्हा चौका सब गंधात है। तनी कुछ करे लागे त कचर कचर करे, ले आए हुए बर्तन में मजावे बरे का, कुछ हमरो कामो कइ दिए त का, तू तो ना मीजतू उजतू। देखा कितना जोर लगावत यहाँ, कितना आराम हो गया हमका। अरे फिर क्या? तो दिया। अब काहे से हम कबो मीजे ठोके हइये ना है ना, और जो ना तहार सड़ुआइनिया सब दिन करत रही। तोसे नीक तुम्हार सड़ुआइनिया बा, ये बात। हाँ, नीक तो हइये हैं, भगवान इनका सुंदर तो बनाए ना भाई, तबे चबा चबा एऊ बोलत ही, तुहू बोल ल्या। अच्छा दीदी, बहार ले फिर, बहार ले। हाँ, बहार ले, मीज दी रच के आराम हो जाए। झड़ुइया का जनी कहाँ बहाना जाए। कहा थे चली जेठुआ वाला खेतो घूमी आओ जाए का? अरहरिये बोए रहे, पता ना कैसे बहा, कैसे ना। चला घूम आई, इनके यहाँ पे करा दिया। अरहर सरहर जर ये होए, आओ चली जाए, देखी तो। चल घूम आई। हे मुर्गा का? ये राम तो कचकचात रही। हे मुर्गा का? या तला अबे का ना है कबो ना। आ तोका जितना खेत अपने यहाँ है ना, सब दिखाई दी तोका। हाँ, चली। दीदी बहारत में बोले ना। का बोली है? अब उनसे डराए के ना, ना डरात रहू, जैसे कई दिन चले। बड़ी बहिनी, थोड़ा बहुत डर लागत जीजा, का करी? डरा जिन, तुहू चढ़ के रहा उनसे। तुहू तो उनके बराबरी करे क्या है कि नहीं? हाँ, वो तो है, लेकिन अब धीरे धीरे ना, तुरंत ना आए। इतना दिन से, 3-4 साल से चला आवत है, जब भाई कितना समय लेवइया है? कुछ दिन और चले, हाँ, ज्यादा बोलिए तो आज फैसला हो जाए, बस, सीधी बात ये है। चला, ठीक है। चली? चली, हाँ, चला। चला, चला। ए, कहाँ चले दोनों जने? अरे, जाते हुए जेठुआ वाला रहरिये देखा जाई, मतलब कहीं खेतो देखे ना यही। चली देखा जाई। अरे का हम ही लिया जाब तो का कुछ हो जाए का? दोनों बहिन चली जाब, पे घूम टहर लेबे। अरे तो तू को खाली तो ना है, कुछ करत तो बाटू। अरे हम कहत हई भियान चली जाब दोनों जनी घूमिया, कौनो जरूरी है तू ले जा खेत देखावे? अरे चुप रहा दीदी, जीजा सब तो चली जाती, कौन दिक्कत है, जाती देखे आवत है। अरे गाँव देश के मनई का कहिया सड़ुआइनिया के लइका आजकल बहुत ज्यादा कुछ घूमत है। जोन कहा है क्या है, कहाँ है, हमका जोन करे क्या है करब। सारे देख देख जा रहे हैं। अरे गाँव वाले जब हमका लगा था तू ही शक करे लागी अपने बहिनिया पे। हाँ। हम शक ना करत हई बिट्टी, हम तोहरे अच्छे के लिए बोलत हई, लेकिन तोहरे समझिन में नहीं आवत है। चला फिर ना जाबा, और का बताई, तोहरे दिमाग कौन लगे रहा भाई। चला, चुप मार के तुमसे तोहरे दिमाग कौन तो रोकत का रोकत नहीं है? उनके रोके तू मान जाबू, ऐसे नहीं फिर होए। अब बड़ी बहिनी माने के पड़बे करे। कुछ ना है, बड़ी उड़ी जिन देखा, अगर तुम, अरे, आज फैसला हो ही जाए। अरे, आराम से नहीं, शंका उनका बहुत होत है, जानते हैं, शंका ही यहाँ, आराम से। कहा तो सही। रहे दे भियान चले होए, दुपहरिया में बने खाए ले होए ना, जितना हमरे खेत बा, कुल तोहका देखा लाओ, हे दीदी, जानू। सुना, अब रचकुन के बात ये मान ले, तनी जाई, बस ऐसे जाते जल्दी चली जाऊ, चली जाई, लेकिन तू कहू तब है जाबे। चलो ठीक है, लेकिन जौन सुरहुरा उरहुरा जिन लिया जाए, ई जौन आरी बगल है, उहे खेत भले देखाए हाँ, जाए। सुरहुरा वाला रहा दे। हाँ, उ बड़ी दूरी है। वो सरपताही हुआ है, बहन के बचाए हुआ, जानती है। हे, इनके दुनिया छंकट है, जौन हमरे विश्वास ना आन्या। तू चुप रहा, ऐसे बोलबे करते हैं, जी जान थोड़ा बहुत मजा ले लेते हैं, हम जाते ही देख के आओ। मजा ले ले थे, झाड़ू ये सब हम इनका गांजा उ लागत कि तो हमार बहन या इज्जत से बात करा। आई, एस कैसे लिया चलता है? लिया जाता ही। तो बार बार थाम ही लेतू। आराम से चले के चाही। तू और जनवावत रह गया। आओ चला। देखा भाई, ई रोज रोज हमका ई चुपौली के काम नीक ना लागे। जोन है आज फाइनल कर ले बस। पहले चला खेत में देखिए, आई बताओ। चाहूंगा मैं तुझे। चलावा, चलावा। माला कितना खेत। हाँ, जा रंगो कुल घुमा दे दान पर। ई जौन तू रोज रोज डेरात गया है, हाँ। डेराए वाला झंझट खत्म करा, समझो कि नहीं? कई दिन ऐसे छुपाए चले हुए। का करी, अब जानत हो, बहुत बिगड़ा लिए, हमरे डेर लागत रहा था। आज साफ साफ कह दे कि चाहे वो रही है, चाहे जिन रही है, ना रही है, तो ओकर हाल परे अब। ठीक है, कौनो बात ना है। लेकिन तुम बाद में भागो जिन। भागम ना, लेकिन हमार बहिनी थोड़ा बहुत तकलीफ होए हमका। तकलीफ का हो, फिर कह दू नहु रही है ना। चला, अगर समझिए फिर चला, एक ही चली खेतो देखी। यही वाला देख ले, यो अपने बहुत लिए। अच्छा, अच्छा अपना अपने लिए, हाँ। या हियाँ से लगाए के, ये किनारे से लगाए के, वो किनारे तक आपन आटे, ये बिचवा में छोड़ के। आई, बिचवा में छोड़ के कैसे? अरे, जौन दमरिया जामा है, दूसरे के है। अच्छा। यानी कि हाँ, बिरनिया में दमर बोई है ना, दूसरे के है। अच्छा। ठीक है, ये वाला देख लो। हाँ। चली, हुआँ वाला दिखाई। अच्छा, ये बताओ, गोरू खावे बोए हैं का? हाँ। अच्छा। मतलब, जैसे कोरावत गोरू रहत ही ना, दमर खिया जात है। अच्छा। अब तोका खेतवा दिखा देते, ये बरे सब दिन तोहन के उनके का खेते में भेजते, तोका खेते होते में ना भेजब। ठीक है। मनई लगा देब, आउ देखभाल करू बस। ठीक है। हाँ, तोका एक ही पेड़ न काटे देब हम। ठीक है, ठीक है। चला दिखाई दे। ठीक है। हाँ। बहुत खेत बाटे है ना? बहुत खेत है, इतना खेत है, कहीं ना पाई दे यार। का तब बताई? मनई लगा करावत है? अब नहीं। मनई से क्यों ना कराई, सब तोहरे दीदी से कराई था। आ, इतना सतावत है? का सताई, वही ला है, ये बाटी हुए। तोरी ना हो, तुम कहते उनका भूमि ना उतरे दी। चलो ठीक है फिर। जैसे वो अपना बाटी ना, वैसे उनके बोलियो बकता ही ये बात। हाँ, देख लाई हो। लेकिन ना, पहले से तो हमारी बहुत खड़ूस हो जाती हैं। देखत ना हमरे ऊपर कैसे शंका करत ही ना। वो धीरे धीरे शंका करती नहीं है तो करा ही नहीं दे, हम तो कहत ही। लेकिन जब हम तू ऐसे है, ये शंका होबे करे। हाँ। तू तो वहाँ ऐसे खुलेआम जौन ना तौन कहे लगबे, जानत हो तो उनके सामने। का करी, हम भुला जाइत ना तनी देरी की, हमार तो हाथ चपौली के चलता है, हम जाने सही सही सब बाटे, लेकिन भुला जाइत ही, हैं? नहीं, इतना कंट्रोल करे के चाहिए अपने आप पे। न्यूज़ लगाए, वाह, जौन घर दिखात बा, उ वाला घर। हे, उ जौन दूरी बा? वाह, पोखरा पार लौकत है, देखा बा? हाँ, हाँ, देखत है। और यही जौन घर दिखत गया है, इहो सब अपने यार। अरे बाप रे, बहुत है। हाँ, ये इतना ऊखो बोझ है। जान ला फिर तोहरे न रहब हम, अब केहू के ना हाँ, ठीक है। तो हम बहुत खेत बारी है, घर दुआर बढ़िया बा, हम तोहरे न रहब। हमार मन कहता जाबे नहीं कहीं, खेतों में रह जाई, का चरी सरी बोआ है भाई। हाँ, ठीक है, ये ना, घरे चलाओ, चली जाए। चली फिर? नहीं, कहीं बहुत देर देखो, उनसे कहे 2 मिनट में आवत ही। हाँ, कोनो भरोसा ना है, से मारी मगरू में नहीं देख सकत हाँ, देख सकत है ना आप। फलान अपने सड़ुआइन के लेके उड़ा बा ना। लेकिन जानता है, आज चला फिर उनसे बता दिया आज जाए। पक्का कह देंगे। हाँ। चलिए। चला फटाफट चला, जानती है, अपने गाँव का लौंडा बहुत हरामी आता है। हाँ, बहुत हरामी है, काव कहत हन, बतावत है तू। चले फिर। अब तनी देरी चला ही बतलाए लेवा जाए, जानत हो तो। अब कुदरानू बच गया है। कहाँ कुदरा नहीं, तू तो कहानी कैसे बोलबो करते है। तनी इतना पकड़ाई चढ़ जाऊ बटैया पे। तो जब हमका तू कहा था, अब चलते ही आज तक कुछ बताई देब, तब वो भड़का है, जानत हो तो। अरे का भाई, कहुआ धइले है, ऐसे तो बताओ। तोहार कौन भरोसा करी, तुमको छोड़ू सकत है फिर? अरे। चली हम अपने बहिनी से रिश्ता खराब करी और तू छोड़ देवे, जानत हो तो। कबहू ना छोड़ब, उनका भले छोड़ दे। अच्छा, माँ कसम खा कि उनका ना छोड़बे। ले पकड़े रहा मोबाइल, कसम खा ले। मोबाइल की कसम जिन खा, हमार कसम खा। मोबाइल खावे तो मोबाइलियो फूट जाए। अंधा तोहार जीजा है, तू हमका मारत क्या, कौनो देखे नोखे ना? क्यों ना देखत है ऐसे ना कटबू, ऐसा हो बाद में तू हमका उनहु ज्यादा मारा। अब हमार जीजा उजो ना वह तू, एका जाने रहे, आज बतावे का है, बतावे का है। चला फिर। चला। बहुत मजा आई, बहुत मजा आया। सेवारी के मजा आई है यार, देख लिया। और कब? आइ गया मेलहराई दोनों जने। का मेलहराई गया है, का तो बाकी नहीं, पूछ ले, पूरा खेत घुमा के आए। हमार बहुत दिमाग खराब कर दे है तू दोनों जने, जीजा सड़ुआइन का जनी काव करवइया। यार, कैसे तू बोलबे कर, तू जानत हो तो। हाथ ते दबे जिन, चल हाँ, ना दबा, बेंसी बहुत दब गए यार। हाँ, कैसे, कैसे बोली थी? अबे हम ही उल्टा बोलत है, मैं चूतिया। सारी टहल परी रही बैठ के, हियाँ झलत रहू, हियाँ से झलू खेते गाऊ झलू। हम खटी थी, यहीं वहीं खटिया पे खटा, समझू कि ना? हमारे हमका जीजा लिया आ रहे ना, हम हमारे। तो का अपने गर्ज बरे, अपने कारे बरे लिया आई थे, मनई बहिनी औरे जात है हम तो तोहरे गर्ज बिना ना आई, हम अपने फायदा बिना आ रहे, तो का आज बता अच्छा, देते हैं। हमका यार तू बताए दे, तोहार कौन में फायदा होत बा? तो का हम बताई दी? हाँ, अब बताई देब ना, जरूर जिने का जाने रहू तू। हाँ, नहीं ना जान, हम इनसे बहुत प्यार करी थी, और हम नहीं साथे अब। ये से धाई के दाग दे, का दाग दे, का दाग दे? पहले सुनो, पहले हमरे ऊपर गोली चलाबू, तब इनका चलाबू, समझू कि ना? हमरे इनका गोली ना मार सकतू तू, समझू? तू के अहू? हम इनका बहुत कुछ ही। अब वहीं इहे से दुई बेड़ा लगाओ दुई बेड़ा लगाबू ना, फिर जन तू नहीं घेरावे लागब। अच्छा? मार, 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 तू हमार बहिन अहू कि डाइन अहू को? हम डाइन ओइन ना भाई, बस हम इनसे प्यार गए, हम एक साथे रहब। अच्छा, कब से तहार सबका ई कला बाला चलैले? 3 साल से चलता है, का करबू? 3 साल से? रमवा रे रमवा। तोहूँ बता देत ही, रहा खोए रहा, ना रहा खोए जिन रहा, लेकिन ये रही हैं। तो औकात ना, अबहीं के अबहीं हम छोड़ा, बुक लखत गया है। जो ना सुना, अच्छा हाथ जिन लगावा ज्यादा, समझू कि नहीं, हाथ ना लगावा। तू हमारा हाथ छोड़ा, हाथ छोड़ा ना है बहिन से। ए। जितना तहा है का, उतना हमरा नौ का है। कैसे तहा है का? चाहे हम इनसे कोर्ट मैरिज करे ही। कहिया कौने जमाना में नहीं पूछ लिया। कहो सही कहत में है। सब एकदम पूरा फाइनल करवा दे, कुछ ना रह गया, जान ले सब। जौन हमार लड़कियों बच्चों दू ठिया कहाँ जाइए ओए? का हम लड़कियों रहिए, तू रहे, हमहू रहब, सब क्यों रहब। क्यों भैया, अब नहीं का जान ले। बस, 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 तू खूब सिखाए है इनका, बर्बाद कर दू ना। ए, हम का करेन है? अब बतावा, अब हम अपने भाई बाप का, काका दादा के बोलाउब ना, तो का छनवाउब तो पता लागे। छनवा के दोहबू का? दुहब ना। हाँ। जब उही जहलिया में लइ जाए के ना, चार दबका लागे त खुदे आइती माई जावे, बांध के टांग देंगे उल्टा। तू जाए देबू हमका जलिये में? हम जाए ना देबै, रुक जा, इनका समझावत ही। सुन दीदी। हाँ। आपस सबके चला, सबके साथे रही, हम तोका बनाउब खियाउब, इनका बनाउब खियाउब, गोड़ मीजब तोहरो, लड़के बच्चा देखब, बस ठीक है। सब पहले सुन हमार बात। बहिन है, बहिनी के नाय रहो कायदे से, नाय तो चल दे हियां से, तोहार तैयारी कराइ देत हम ही। जात ही, ये ज्यादा अत्याचार हमरे ऊपर करती हैं, पहले इलन का रहा जानत हो, तू जौन हमार कसम उसम खाए रहे, सब झूठा है तू। पहले सुन ले, अगर तू जाबू तो हमहू चला जाब, तोके बता देते। फिर अब हम तू चली जाए रहा अकेले घर दुआर लइके। ये रही है, तोका न राखो जिन रहा, अब जाके बुला लावा तोरे नैहरे वाले, थानो पुलिस वाले, हमार कुछ न कोई, जब मियाँ बीबी राजी हो तो कुछ कह ना सकत। हमका करियन गुना जाने का तू? हम करिया ही, ये गोरिया ही, ये देख के तू जौन आटे उतरिया चला बाटे। तो आजकल ये सब देखते हैं यहाँ का। हाँ। सब आजकल मने ये देखा अब हम तू चलिए रहा ही, जानता है? चलिए। नहीं। एकदम मारे कि तो मानी जाइए। हाँ, जान लिया। एकदम अघवाए दे है, इतना अत्याचार मचा दे। मानबू कि जाई लिया के? तू कहाँ लिया के जाती है? कहाँ जाती है, पहले का बताओ। जात है ससुरारी। ससुरारी ना चले होए, हाँ। शहर चले होए, जो ना अउबे न करे होए पूरी जिंदगी। तब जब इनका पता चल जाए, तब पता चले। जब दू ठे लड़कियां लइके अकेले करिए ना, इतना खेत बाटे, एक कहू ना पइहे जानत होता हो। अबे तबो कहा जाता है कि प्रेम से रहाएं। तब? ना? हम इनहू गोड़वा मीजत कहत है, तोहरो मीजत, लड़के बच्चे देखी तो हमन का रहन। देखा, इतना दिन से लियावत ही, लिया के आवत ही साइकिल से, हमार इनके जमत गया है, जमावत जमावत भाई जम गए ढेर। हाँ, और का जम गया कि पहले डढ़िया हो, पहले सुन हमार बात। हाँ। सुन, कहत ही तोका दू ठे लड़के बच्चा ख्याल नाई ने। का के बहियावत ही का? ई लड़ा दोनों जना, हम जा। कहाँ? लौट, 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 लौट। हम ना लौटब, फिर समझेंगे ना कि तो लड़ाई के तो जिन करें। तू जा, तू जा, तू हम जा। जाते हैं। हाँ, जा, हाँ, जा, हम जाते हैं, जा। मारो और जिन, हम जा। हाँ, जा। हम तो का जब शबाब आया है।